लकड़ी तोड़ ले। वहाँ हमरे बिट्टी के पापा आइ गए हैं, कहीं का जाने कहाँ गए। का भा बिट्टी? अरे हम ढेर दिना पा आए, हम कहा चली तोसे मिल लेई। सही है, भले मिल जाओ, अपने घर से कहिया आऊ है? अरे हम कल संझवा का आए हैं, हमार देवरवा लइ आई रहा, पहुँचाए के चला गवा, हम तो जानत हो बाहर है। हाँ, बात सही है भाई, वो तो। अब भाई चार पैसा कमाई तबे न खाई पी। तब का? भाई बाल बच्चा हैं, मनई परानी हैं, का खाई? एक तो जानत हो उनकर माई एकदम बीमरही टाइप के हैं, उनकर हमेशा ही दवाई चलत है। भाई देखा, कमाई ही ना तो उनकर बेचारे दवाई कैसे चले? बुढ़वा हमार जानू केतना ओके दवाई लियाई लियाई देबे, उ सुअरी के तेल ही मलत रहत। कुल ओढ़ना गंधवाए रहत, रोज पछाड़ धोत उबियाई जात है जानू। का करबू, बुढ़ापा मनई हन, करे के परबे करे हो। हाँ, ना इहा रहा, हम कहा चली रच के, टाइम मिला तो ना मिला, हमार जीव लगा रहा, हम कहा चली रच के नैहर में सबसे भेंट अकबार कइले, मिल उल ले। तब का है, भला दो चार रोज रहबू कि नाहीं? आ देखा, रहब रहब, नाहीं ते फोन कइ देही, चली जाबे। अच्छा, चल ठीक भाई, हूँ हम ना। ए भौजी, का भा? हम सुना तोरे नैहरवा में बियाह पड़ा रहा और तोहका बोलाएन नाहीं। हे बिट्टी, का कही हो, बियाह त परा रहा, जवन जवन भौजइयन आए हो, जवन बड़की बना, महानारद बा। हाय मोर बापा रे। सब बहिनी कौनो पूछबै नाहीं केहन, एकदम मार भइयो मेहर बसा होइ गवा बा। हाय रे, बतावा भला, अच्छा, नैहरे में बियाह पड़ा, अगर बिटिया बहिन ना जाए तो कौन बियाह? कौन बियाह बा? उन्हन कैसे जमा, का करबू? कैसे ही उन्हन कई लिहन तोहरे बिना बियाह, हमका लागत इज्जत तोहार अब नाई होत नैहरे में। इही मारे जाबो नाई करे बिट्टी, हम नैहरे नाई जाए। का जाए बहिनी? हमरे खुदिया एतना गाड़ी भर परिवार रहन, का छोड़ के जाए? मुला के जानत हऊ, हमरे देखा, आई थी कैसे बहरान रहत हूँ। बात तो सही है बिट्टी, अब भाई तोहार मान जान बा, हमार तो ना। मुला जानता हऊ, हम आवे लागी थी तो सबहनन गदेलन के ओढ़ना कपड़ा, भौजाई के पहना ओढ़ा कपड़ा, सबनन के सब चीज लाई आई थी, देख लेत रही थी, तब आछो आछो करत हई। हाँ, तब आई पूछता यही बिट्टी, और केहू के भौजाई पूछी ही ना जानू। और तो हम जानता ही है, मुला तोहका बताई सब। हाँ। जाई दिना हमरे माई बा। हाँ, हाँ। ताई दिना हम अपने माई के रिश्ता जुड़ब, जहिया हमार माई धरती छोड़ देही, वही दिना हमहू इनके सब से मतलब के रिश्ता तोड़ दे। सही है, माई बाप तो नैहर होत है। जाना तू, अउता ही मान पानी ना देही। पहिले जौन बने झोले टोइही, हाँ। पूछे लगही, "दीदी का लियाई हऊ? दीदी का लियाई हऊ?" आ सब जनी अपन अपन पहिले न बेराई ले। हाँ, तो लालची ऐसे होबे करती है वो। हाँ, का करी, माई के मारे चली आई थी, जानू। सही। आ नहीं। हमारा माई यही का करू, पतोहू कागे ना लागत। महतारी के हमरे जब देखे खोए ना, तो माई हमार चली आई, चोराई के अपन देख ताक के चली जात। तोहर अम्मा ना बोलाए रही तो का? अम्मी तो बोलाए रही, का करी, अब उन्हन के जानत हूँ, पतोहू का आगे सासु के ना लागत। काज परोस तो उन्हन के रहा, जब उन्हन ना पूछन तो कैसे जात बनी? उही कुल के मारी हम कहे जाए, हम ना जाब भैया नैहरे। माई के हमरे जब देखे के मन कहत ना, हाँ। तो चली आवत है। आ जाए दे भौजाई, देखा, हमार चाहे कामे अइहीं, चाहे ना अइहीं, हम आउब तो तोसे जरूर मुलाकात मेल करा करब। आवा करा तुहू हमरे घरे दुआरे। हाँ हो, अब देखा हमार तो नैहर बा ना, जैसे आवा करा अपन भौजिन के लगे ना, हमहू तोरा भेंट कइले। देखा, तोसे कभो बिना भेंट करे गए हम? नाही हो। आई थी तोसे जरूर मिली थी, चाहे मेरे लगे समय रहे, चाहे ना रहे। सही है, जवन हमरे कुछ रहे, ई हम भौजाई के कलंकित न करबे, समझू? हाँ, ई जवन हमरे रहे, तवन देख लेबे। और जानू, हाँ। आवा करा तुहू, हम अपने भौजाई से ज्यादा तुहे मानी थी। बात तो सही है बिट्टी, तू बहुत हमका मानत हो। हाँ, अच्छा, अच्छा, जात है भौजी। हाँ। और जौन कुछ धरे रहू ना, पैक वैक करे रहू। हाँ, ठीक बा। आउ भाई। हाँ, तोहका थे साड़ी देबै। हाँ, तो अब यही बार, यही बिना तोहका भौजी हम बहुत मानी थी हो। हाँ हो, हमहू तोहका बहुत मानी थे। जा तू, हम पैक वैक किहे रहबै। मुला निकल के साड़ी दीहू। हम तोहका 10 ठे धरे है, हम पूरा दिखाई दे। जौन तोहका जम जाए, उहे तू ले चल। चला, ठीक। हाँ, जा। और का चाहबै करी?